पालागी बड़का बाबू। खुश रहे। कहाँ जात है? जात है मशीनी पे। मशीनी पे? और सब ठीक बा? और सब ठीक बा। खेतवा भरे है, हाँ। पइतिया मोरबे, तोहार बाबू आइके मोरे। हाँ, हाँ, वही जात रहे मोरे, हाँ, बड़का बाबू, चला हम मोर देबे। हाँ, तोके मोर दे। सुरती खाबे? हाँ, खियाओ बेटा। ले, अच्छा। चला मशीनिया चलते रहे, हम तोहार पइपिया मोर दी। चला। चला, अच्छा, तू मशीनिया बैठा, हम पइपिया मोर के पहुँचाई देती ना। हाँ, मोर के लिए आओ। हाँ, ठीक। ये सुरतिया मांग के खाई हैं। पइपा मोरवाते ना, सुरती मांग के खाते हैं। हट, मन करता पटक के फोड़े देई। एक बहनचोद ऐसे दिमाग खराब बा। कहत रहिन कि जाए के खेत गोड़ दे है। अबे आए है दिल्ली से, एको दिन मुर्गी मुर्गा खियउबे ना गए, तो से जा खेते गोड़ दे। ए, दिमाग खराब, तो से गेने सुरता मांगे तो अच्छी रहबो करा। चला जाइए। ए, दिमाग खराब होते। चली लखी फरसा कहाँ से लेके? ठीक घर में धरे हुए हैं। कह दे, और मजे फटहा वाला लई दे तो ना लिहन है। हमार रानी कनी कहाँ चली गई? अरे हाँ, तू यहाँ घुस रही हो। चली भाई, भाई दी माटी गए रहे, नहीं खाना पीना सरवा मिली। एक तो ऐसे झुरान जाते, का बताई। बहुत ऊंचास बा खेतवा। इहे माई कह रही थई बिना। क्यों रे? फिर ये कुल कपड़ा खराब होइ गया। ये तो गोड़े गुल के। चली भैया, मजबूरी के नाम महात्मा गांधी। का करी? जब नहीं ठहर के पेट पिरात, काल सरवा चला गए पूरी खाई। लगत सरवा कौनो जुलाब के गोली हमरे खाना में जरूर डाले रहे। डॉक्टर साहब बोले, डॉक्टर साहब बढ़िया दवाई दे, पता ना कौन दवाई दे दे हैं भाई। 5-5 मिनट में डब्बा उठाए उठाए टाइट करे था। अब लगत पानी चढ़वावे पड़ी। अरे बप्पा हो, एक ही जवन घाम करी बा। अच्छा, यहीं लागे चली देख ली भाई, घामे माई है, यहीं लागे चली देख ली बियवा बढ़ा उढ़ा कि नाई। कहो भाई साहब, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। का खोदे खाए मूस ऊस मारत है का? मूस मारत है? दिमाग ना खराब करे। तो का करत है, देखत है, दुपहरिया में है। बाटे थी, है खाल बाटे। ना दिखात है। हर खाल में हर ऊंच लखाता। हाँ, तो ऊंच बा, वो फेंका थी। तो तसला उसला ले रहा, तब जना है कि तू ऐसे खोदत है। हम वैसे फेंक ले। कहाँ गए रहे हो राजू? अरे भाई, का बताई? हाँ। काल गा रहे उ पूरी खाए। कहाँ? अरे यार, यहीं गाँव में रहा। हाँ। पता ना कवन भाई जुलाब के गोली डाल दे रहेन। 5-5 मिनट पे डब्बा ले जाए के पड़े। देखत है हालत, सिकुड़ी गवा है। देखत है, झूल। दवाई वाई ले है कि नहीं? अरे भाई, लेहे जाने। हाँ। दवाई लेहे, दवाइये न काम करत, का बताई भाई। चला। 5-5 मिनट पे जाए के पड़े, तो हमें लगत पानी चला, आराम हो जाए। को? हाँ। पानी चढ़वावे पड़ी का? नहीं यार, काहे टेंशन लेत है? दवाई लेहे है ना? दवाई काम ही नहीं करत राजू, का काम बताई? करे, देखत है पेट एकदम लपचा हो गया बाटे। चलता बिया लखे आई। तो यार, हम अउ यही सोचे, आई यही लागे घाम में देख ले बियना उयना का दशा चले चले। लखी का हाल चले बाटे। आवे, रख दे फरसवा यहीं। हाँ, चले यहीं। आवे, चले देख ले। हो राजू। हाँ। यही हमारे बिया ना हमने। एके पोलियो मार देब का? पोलियो ना यार। तब का? पीलिया धइले हेबे करे, पीलिया। ले, ले, खाद पानी। हम चला गए रजनी कहाँ बाहर है, खादे पानी ना आई देते। तू के हल बोए रहा हो? पता नहीं भाई। है ला खाद तहार। मार होते तब तो मजा आ जात यार। अरे तो का मन दिक्कत होत है, जब सब सो जाई ना, तो राती के आवा जाए, घास, घास, अरे भाई, जाना थे बगले हमने भी कहीं ससुर बने हैं, चुराए हैं। का हमने देखा थे, कैमरा थोड़ी लगाए हैं। नाहीं समझे थे। का? बगले बाटे, कहीं कि एहने, एहने उपारत है ना, का यार? एहने उपारे हुई हैं। घंटा कहीं देखे हैं, कहीं देखे रहे। हाँ, तोहरो बतिया सही, बाकी का करी यार, अगर ई हमार बिया नहीं होते। चलो अच्छा भाई, हाँ। तू अपन गोड़ ओड़ ले, हम जाई घरे की दवाई उवाई खाई ली। चल अच्छा, राम राम। चलो राम राम। चल। अरे ससुर के नाती, इनके का पता, नेवतिन नेवता पइहीं, चल देहीं गुप्प दीना। अब कितना कितना खात है, एक तसला खात है। चला जा ससुर नाती भोगा, जुलाब के गोलिये त हम ही मिलवाए रे भोगे। जा, जा, जाते हैं। इतना पैसे खराब बा। चलती भा आराम से घरे खाई सो। ना, नहीं खाना फाना मिले कि ना। चल ठीक, खाई के ना मिले, सोवे के मिले। चली देखी ननका गब खेत गोड़े, चली देखी माई के जाई देख ले हैं। चली मेहनत वेहनत करवा दे, देखी। कहाँ देखात नाई बा? खेतवा दिखे है, वो दूसरे खेते में नाई गोड़त का? अरे? हाँ? काहे ते चलावत है? गोड़त ओड़त नाई है खेतवा? ना लखात कहाँ की? कहाँ जे गोड़े खेत वहाँ पर तैयार से इधर से कहाँ? होवा तो गोड़े हैं, खिया फूट गया का? तो कोई आपन गोड़े के दूसरे के गोड़े, तोरे आज के ढंग नाई बा। हला जा गोड़े समझे? दो पड़ाका मारा भात और मार के है। एक पैसा दिमाग ना तोरे। ये ना खिया समझा गोड़े समझा, हम ना गोड़े। हम जात ही घरे। पगलाई जा। माइस कहबे कि मारे रहन हम। जा कह दे, जा। हाँ, चला, आवत है या तोके फरसे फरसे मारे, बाबा, हाँ, चला। मार दे एक पड़ाका जना खियावत है का। चला, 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 आवत, चला। जा, समझा? चला। Oh no!